अबे देख, रात को थी, औंघाई लागत बा, सोई जा चुपाई मारे, परेशान ना कर। अरे तोहरे ऐसे औंघाई लागत है, औंघाई लागत है। लड़िका हो, जब कहत है सुनाई दो बप्पा, सुनाई दो बप्पा, एक लालच में दबावत है, तोहार हाथ गोड़ तो नाहीं सुनाई दे चाही। अच्छा तब सुनाई देत है, लेकिन हुकारी भरे के पड़ी। बप्पा, हम हुकारी भरब, जेतना कहबो ओतना भरब। और बप्पा, तुम्हें जो ना विश्वास हुए ना, तो कहो तो कलियो संतिया आजे भर दे हुकरिया। लेकिन बप्पा, ई बताओ, हर खिस्सा सुनावे वाले हुकारी काहे भरवावत है? अबे हुकारी ऐसे भरवावा जात है कि ऐसन ना हुए खिस्सा सुनावे वाले सुनावा करे रात भर और सुने वाले सोई गए, पता ही ना चले। सुनावे वाले की तो पता चले के चाही कि सुने वाला ध्यान से सुन रहा है ओकर खिस्सा, हुकारी भरत है, समझो? अच्छा, ऐसन बात है बप्पा, तो हम हुकारी भरब, तू सुनाओ। लाओ, हमहू सुन लेई तबे वही लागे सोई। सोचत रहेन लाओ हिजने बर्तन उर्तन साफ कैली, लेकिन अब रहा जो सबेरे साफ करब। मम्मी, तब एक किनारे बैठ जाओ, बोलो ना। खिस्सा में जब हमार नाव आए या हमार किरदार कहूँ आए तो हम बोलब जरूर। अच्छा ठीक है यार, सुनो पहले तो। हाँ तो कलुआ सुन, एक रहे राजा। हाँ बड़के बप्पा। तो उनके मंत्री जी शिकायत किहिन कि राजा साहब, अपने राज में झूठा के संख्या बढ़त जाती है, झूठा बहुत होन जात है, ऐसे कानून व्यवस्था भंग होए रही है। हाँ। तो राजा कहिन, भाई जे झूठा हुए तेका हाजिर करो भाई, झूठा लोगन का पकड़ा जाए, सजा दिया जाए। हाँ। तो मंत्री लोग कहिन, एक काम करो, वस तो केहू कही नहीं कि हम झूठा है, और झूठन के पता लागी नहीं, तो एक काम करो, झूठन के प्रतियोगिता घोषित कर दीन जाए कि दरबार में आवे और सब बड़ा बड़ा झूठ बोलें। जे सबसे बड़ा बड़ा झूठ बोल ले जाई, तीन झूठ बोल ले जाई, तेका जौन है इनाम दे दीन जाई, ठीक है? और बस पकड़ में आ जाइए जितना झूठा वही है। तो राजा का भाई बड़ा बुरा लाग, कहिन, ई कौन बात है भाई, झूठन का इनाम हम देई सजा दे के बजाय, इनाम कैसे दीन जाई? तो मंत्री लोग कहिन, नाही, इनाम नाही देक परी, चाहे जे झूठा ही है, चाहे जितना बड़ा झूठ बोली है, तो हम सब कह दीन जाए, रे, ई सुना है, सुना है, सुना है, ई तो हम सुने है, बस ते झूठ साबित हो जाई है। तो बस इनामो नहीं देक पड़ी, उनके लिस्ट बन जाई। हाँ बप्पा। तो भाई दूसरे ही दिन पूरे राज में मुनादी होई गए कि भाई झूठन का प्रतियोगिता है, और जे जितना झूठ बोल पाओ बड़ा से बड़ा, उतना आओ झूठ बोलो, और जे प्रथम विजेता होई तेका 10 लाख असरफी राजा इनाम दे हैं। तो अब जनते हो झूठन के कौन कमी, एक से एक पहुँचे लागे कल्लू आल। हे बप्पा, ई तो नाई ठीक है कल्लू आल। हाँ रे कलुआ, तोकरे जैसन बहुत रहीन होई है, तो पहुँचे लागिन होई है। तब बप्पा ओकरे आगे का है? अबे तो सुन ना, तो भाई अब जब पहुँचे लागे तब केहू कहे हमार लाख रुपया के हार रहा, हई रहा, हऊ रहा, गिर गए, हेराई गए, पाई गए, जौन जे बोल पावे तौन ते बोले। और जैसे वो बोली हुए तैसे सब पहले से जाने रहे। तो दरबारी लोग कहे, अरे ई तो सुना है, सुना है, सुना है, बत्ते बेवकूफ बन जाए। अरे बप्पा, तब तो इसका झूठवा ही नहीं बोल पाई, ये सब कही रहे सुने आई, सुने आई। हाँ तो सुन ना, यही नाते तो कहेन कि कलुआ के मेर रहे पहुँचे लागे, तो एक मिला तोरी के मेर रहा चिबिल्ला, उ लगाई सकिल। कहिस रुको अब चली हमहू झूठ बोल आई, देखी थे कैसे सब कहत है, सुने है, सुने है। हाँ तब बप्पा। तब जान लो ओकर नाव कल्लुए रहा, कुछ नाव रहा वही हम नहीं रहन, लेकिन मान लो कल्लुए रहा, काहे चिबिल्ला तही है, ठीक है। तो कल्लू पहुँचे, कहिन राजा साहब हमहू कुछ झूठ बोले चाहित है, इजाजत हो तो बोली। हाँ बप्पा। हाँ तो कहिन कि भाई बिल्कुल बोलो, लेकिन सुना ना हुए पहले से, ऐसन झूठ हुए के चाही। कहिस ठीक है, पहला झूठ सुनो। कहिस हमरे बप्पा अतना बड़ा लग्गी बनवाइन, अतना बड़ा लग्गी बनवाइन, अतना बड़ा लग्गी बनवाइन कि जब उन्हें जरूरत हो खेत में पानी के तो उठावे लग्गी और खोद दिए बादर और गिर जाए भर्र से पानी, तो कबो उन्हें सींचे के नहीं पड़ा, बादर खोद के वो सींच लेत रहे खेत। बप्पा, ई तो एकदम में झूठा है। राजा साहब कहिन, अच्छा चलो दूसर झूठ बोलो। हाँ बप्पा, तो दूसर का बोलिस? दूसर सुनाइस कि हमरे दादा अतना प्रतापी रहे कि एक दाईं आम खाइन खेते महिया, और आम खाई के सोचिन कहाँ धरी, तो वही बैला के पिठिया पर अमवा के सुदिया धई दीन। तो वो अमवा गए जाम, और जाम के अतना बड़ा पेड़ होई गए बढ़िया वो। तो अब जब हमरे दादा जोते खेते महिया हर, तो छाहे छाहे जोते, सब घामे में जोते, और हमरे दादा छाहे छाहे जोते वही पेड़े के, बैल चला करे, पेड़ो के साथे चला करे, तो उनके घमवे नहीं लागे। अरे बड़के बप्पा, या झूठ है रहा एकरे मतलब। अरे भाई, तो सबका कहे के रहा कि हाँ, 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 सुना है, सुना है। तो भाई, मंत्री लोग वही मा से कुछ लोग बोला करें, हाँ, सुना है, चाहे जौन बोला। तो कही तीसर अच्छा सुनो। हाँ बप्पा। कहिस हुजूर, हमरे दादा जब मरे लाग रहे तो हमसे कहिन रहा कि राजा साहब के बप्पा हमसे 10 लाख असरफी कर्जा लिहे हैं, तो बेटा जब तोहरे घटी तो जाओ राजा साहब से मांग लिहो। तो राजा साहब एक काम कीन जाए कि हमार 10 लाख असरफिया दे दीन जाए, जौन आपके पिताजी हमरे पिताजी से लिहे रहे। अरे बप्पा, ई तो बहुत बुरे बझाई। अब दरबारी लोगन के समझे में नहीं आवे, अंतरी मंत्री सब चुप, कि अगर कही कि सही हुए, हाँ, हाँ, सुने हई, तो राजा साहब के इज्जत खतरे में है, तो 10 लाख असरफिया नहीं दिए के पड़ी कि राजा साहब के बप्पा ये से उधार लिहे रहे। अब कहा कि नाई सुने हई, झूठ कहत है, तो 10 लाख इनाम कइ दिए, तो समझे में नहीं आवे सबके। हाँ बप्पा। ओकरे बात पर, ओकरे होशियारी पर राजा साहब का हंसी लाग गए, बड़ा खुश भए। कहिन हमरे सब तो झूठन का सजा दिए खातिर कीन गए रहा और योजना रहा कि कह दिए, "हाँ, हाँ, सुना है, सुना है।" लेकिन तय ऐसन झूठ बोल दिए कि ओका कहे नहीं जा सकत सुना है। लइ जा भइया, तय असरफी उसरफी लइ जा, और तय चतुर मनई है, तोका राज मा रहब जरूरी है, तोका इनाम देन, सम्मान से भेजिन ओका। जाने हो, तो यस होत ही अकील। अरे वाह बप्पा वाह। देखे कलुआ केतना होशियार रहा। बड़की अम्मा लेकिन बड़के बप्पा से कम्मई झूठ बोलत रहा। वह साइत जो कहूँ बड़के बप्पा होते ना तो इतना लम्बा झूठ बोले होते कि काऊ कही। बस अरे नहीं के तोका खिस्सा सुनाए ना, तो हम ही लगावत है। बड़के बप्पा पूरे खिस्सा भरे में कल्लू कल्लू हमार नाव धराए रहो ओकर, तब तो हम नाई कुछ बोलेन। अच्छा हे कल्लू हे, खिस्सा सुन लियो, अब रात हुई गए, चलो सो, हमहू चली सोई। लेकिन बप्पा बिहान फिर भी एक किस्सा सुनावा। अरे तो सारे बिहान होई दे ना, बिहान होई तो फिर सुनाई देबे, ठीक है? अब सोई जा। भैया तोहरो सबका अगर खिस्सा कहानी सुने क होई ना, तो बिहान सौकेरन चला।